अरे रिश्तेदार, पालागी। भैया, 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 और रिश्तेदार, कैसे चला हो? यह नेवता, बिटियो के शादी फाने ही। हाँ। वो हम कहे कार्डवा दे दे आपकी। अच्छा, अच्छा। अच्छा भैया। हाँ। बियाहवा घर का था कि मैरिज हॉल से? नहीं भैया, मैरिज हॉल से। मैरिज हॉल से? हाँ, हाँ। पक्का आओ भैया, रिश्तेदार इधर रहा, घबराओ जिन, अच्छा हो। हाँ, आउब हम। अरे तो गेहूं बोए हैं कुछ रिश्तेदार। अरे यार भैया, आवा, तोका गेहूं पे दिखाई दिया अपन दुकान। आवा। ये देखत हा ही है ना? हाँ, हाँ। ये जितना गेहूं है, ये खेत देखत हा? हाँ, हाँ। ई सब भैया जान ले कि 75 बीघा हियाँ बोए ही। हाँ। जान ले कि 75 बीघा हियाँ, और दिखाई दो का। 75 बीघा हियाँ है, और वो बाग देखत हा, बागी वहाँ कहते, हाँ। 65 बीघा हुआँ गेहूं बोए ही। जानत हा भैया, अब कीन करावा कुछ होत ना, अधिया टुकड़ी दे सब करवाए लेत ही, का गरीब है। बहुत रिश्तेदार इतना, हाँ, बहुत बा। अब जान ले कि हुआँ जौन हुआँ नारिक सिरे वाला है, हाँ। भैया, वो वाला हम जल्दी करवाओ। हो, के सिए? और हाँ भैया, नहीं रिश्तेदार आए हैं। यही आपन गेहुआ देखावत रहे रिश्तेदार। गेहुआ देखावत रहे? हाँ, हाँ। ए यार, इनके कौन गेहूं बाटे? देखावत, हाँ, यही कुल ये दिखाएन, 65 बीघा, 75 बीघा दिखाए देन। 65 बीघा, 75 बीघा। हाँ। अरे यार रिश्तेदार, कहाँ तू इनके चक्कर में, इनके जानता है, एको तोला जमीन ना आया है। ये जानता है, ये सब दूसरे के जमीन दिखाए दिखाए ने अपने बिटिया बेटवा के बियाह कइले है। जानता है, कहाँ यार रिश्तेदार तू इनके चक्कर में पड़ गए है। जानता है, इनके कुछ ना भैया, ये सब जानता खाली भौकाल बने ही है। तोका बताए हुए बगिये मोहरियो हमार हाँ, नरवा में, नरवा में। इनका जान लो बगिये ना, हाँ। इनके इतना दुई बाती, दुई बाती सुजंता, दुई बाती धनियो बोवे के जगह ना है इनके। जो ना है। जा भाई, रिश्तेदार। रिश्तेदार के सामने जो ना है, ऐसे झूठ बोला थे। क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। झूठ बोल बोल मारे, यहाँ जो ना है। हियाँ बा। शाबाश बेटा। अरे यार, रच के देर रुक नाहीं पाया है। का रुक जाई यार? अरे यार, रिश्तेदार को चीज जरूरी है। अरे रिश्तेदार, रिश्तेदार तोहार जान ले कर कुछ ये तोहरे का हुआ बाटे? अरे तोहार जमीनिया लाई जाई थी यार, हाँ? अरे यार, अरे कितना दिन यार, लेके आ रहे हैं बिटिया के बियाह है कि यार, नेवता। जा फिर तब का टेंशन है तोका, जा पेला।